और चाचा, का करता हो चाचा? अरे कुछ ना हो लल्लन, अरे साइकिल में तेल डावत रहे यार, आजकल बहुत निकरे लाग बाटे चैनिया हमार यार। अच्छा, ई बात है, हम कहे कतहूँ जाता हो चाचा सवेरे सवेरे। नहीं हो लल्लन, बस ऐसे साफ उफ करत रहे, हम कहे तेल ओल डाल दी ताकि दिक्कत ना रहे ना आगे चल के ससुरारी ससुरारी जाए के रहे तो। तब लल्लन, आज बड़ा सवेरे सवेरे दिखाई गया, का बात है, बहुत भागत भागत आवत रहे यार। कुछ ना चाचा, बस तोहिन से मिले चला आए। अब जानता है तोहका जब तक हम देख ना ले तब तक जान ला हमार चैन नहीं आवत हमका। अबे सारे, हमार मूर्ति लगवाए देही चौराहा तो और बढ़िया हुई जाए। इतना बढ़िया काम नहीं करे चाचा कि तहार मूर्ति यहीं चौराहा पर लगवाए देई हम। अरे चाचा, एक बात बतावे के रहा, यही बिना तो आए रहे, हम भुलाए गए यार चाचा। अबे बताओ, काहे देर करता है, बताओ यार, तै साले तू समझबे न करबे, भुलाए जाबे, मेन बात बतउबे नहीं करते। अरे चाचा, अपने मोहल्लवा में एक पड़ोसी और आइ गए बा यार। अब के आइ गए बे अपने हियाँ पड़ोसी? अरे यार चाचा, ई मनोहर लाल का वो अपन जीजा जीजा कहत रहा यार, हम सुने हैं। तै साले जीजा कहत रहा तो पड़ोसी थोड़ी ओकर साला है बे। अरे यार, तो इतना दिन तो दिखान ना है कबहूँ। बतावा, इतना दिन अपना सब यहीं रहत होई के बा, कबहूँ आए रहा? पहलिन बार तो ओका हम देखे हैं, ओकर साला कहाँ से होई जाए उ? ओ लल्लन, वही पिछवा जौन आवत बा, वही है का? कहाँ आवत बा चाचा? हाँ, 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 यही है, वही पड़ोसिये ते आई। बुलाओ लल्लन, ओका बुलाओ तो, देखी के आटे यार। ओ भाई साहब, ओ भाई साहब, इधर आओ। ओ भाई साहब, इधर आओ। का हो, हमका बुलावत है का? अरे भाई साहब, तोहन का बुलावत है, आवा। का हो, पहली बार आया का हियाँ? कहाँ पहली बार आए हैं, यहाँ तो हमेशा आवत जात रहे, तो सब दिखाई नहीं पड़ते। का नाम बा हो तोहार, केकरे हियाँ आई बाटे? अरे हमार नाम गरीब दास बाटे। का बे, ई कौन नाम आटे? अरे भाई, अब का बताई, हमार माई बाबू गरीब दास धई देहन, तो का करी अब? एकर मतलब ते साले बचपने से गरीब रहे का? अबे लल्लन, तू चुप रहो बे, काहे ओकर खिंचाई करत हा? और गरीब दास, लल्लन तोहार नहीं, मनोहर लाल तोहार का हुएन यार तू? अरे यार चच्चा, हम कहे ना जीजा जीजा कहत रहा मनोहर लाल के। अरे यार, अब हमरे गाँव में रहत रहे ने, पड़ोसी हैं हमरे गाँव के, उनके वो हमार दीदी लागत रही तो बियाह होई गवा उनकर, तब भाई जीजे जीजा कहे के पड़े ना। तब गरीब दास, एहर का करे आई है हो? का बताई चाचा, नाम गरीब दास बा, पर जानत है गाँव में हमरे यहाँ 30 बीघा जमीन बा, तब हम ये बहरे कमाए चला आए, हम का बताई। अबे गरीब दास, तब तो तू सारे चूतिया है। इतना जमीन होते हुए तो ससुर हियाँ कमाए चला आए। हम ससुर धंधा पानी करे होते, मुर्गी फार्म खोले होते, सुअर जियाए होते, सारे इतना पैसा कमाते। तो ससुर हियाँ आए है घास छिलाई। अबे लल्लन, ए लल्लन, अबे इतना काहे बोलत है बे? का करी चच्चा, एका भगवान इतना देहे बाटे और नाम गरीब दास, ऊपर से सारे पैसा कमाए हियाँ चला आए बे। तो गरीब दास, छोड़ा सब बात, बतावा यार, और घरे का हाल चाल बा, सब ठीक ठाक बा ना? हाँ चाचा, सब बढ़िया बा, सब चलत बा बढ़िया, ठीक है ठाक, सब बीतत बा ऐसन। तोरे माई बाबू कैसे बाटेन, सब भले बाटेन? का गरीब दास, शादी बियाह तो होई गए बा ना? तहूँ चाचा यार, यही बात करे फिर। अरे सदिया बियाहवा भवा है, तबे तो हम आए हैं। अबे गरीब दास, तोरे बियाहे के बात करता है चाचा साले, तोरे माई बाबू के नाय। अच्छा, हमरे बियाहे के बात करता है चाचा। अरे का बताए चाचा, बियाहवा के दूसरे दिन त हमार मेहररुआ भाग गई। अरे सॉरी, सॉरी गरीब दास, सॉरी यार। तो गरीब दास, ई बतावा यार, काहे बिना बियाहवा करे से फिर तोसे ऊ भागन के रहा तब? अरे यार लल्लन, अब वही बात किए यार तुम भी यार। भाई, हम ओका अच्छा लागत रहे तबे तो बियाहवा करे से। अबे यार, वही तो हम बतिया कर रहे हैं यार तुमसे। अबे जब उसको भागइन के रहा है तो बियाहवा काहे करे से यार? तुम यार कंफ्यूज कर रहे हो मेरे को। अरे यार लल्लन यार, अब तुम मेरे यार बाल के खाल मत निकालो यार। अब जो होई गवा, होई गवा यार। अब तुम यार उसको याद मत दिलाओ यार, तकलीफ होता है यार। अच्छा ठीक हो यार गरीब दास, ठीक है, ठीक है, अब नहीं करेंगे यार बात। तो लल्लन, तुम्हारा शादी हुआ है कि नहीं हुआ है? अरे यार गरीब दास, अभी नहीं हुआ यार हमारा शादी यार। क्या यार लल्लन, 40 साल के बुड्ढे लग रहे हो यार, अभी तुम शादी नहीं किए यार। अरे गरीब दास यार, ये कैसी बात कर रहे हो यार? हम तुमको यार इतना बूढ़ा लग रहे हैं यार? यार अबे हम 20-22 साल का हबई हैं यार, तुम कुछ भी बोलते हो यार। अबे लल्लन, गरीब दास सही बोल रहा है बे, तू सदिया कर लेना यार। कहाँ से कर ले यार चाचा सदिया यार? अब सदिया जब होना रहेगा तो होगा यार, अभी हमको लड़की ही नहीं मिलती है यार चाचा, कहाँ से कर ले शादी यार चाचा? अरे लल्लन, तुम शादी का टेंशन मत लो यार, हमरे रहते हुए हमरे गौना में बहुत लड़की बा हो, तहाँ चला बियाह कराएंगे हम। अरे वाह गरीब दास यार, तुम तो बहुत काम के आदमी हो यार। लल्लन के सदिया कराए दो यार बबुआ। जाने हो गरीब दास, लल्लन के सदिया कराए दो बबुआ। भाई, एक ही बात बा, लड़कियां हमरे हियां तो गौना मिलिन जाए, पर दहेजवा एको रुपया न मिले। अरे भाई गरीब दास, लड़किया पढ़ी लिखी रहे ना, सुशील रहे ना, सुंदर रहे ना, बस वह बहुत बा हो। अरे यार लल्लन, पढ़ाई क्या मिनिस्ट्री करवाओगे का वसी? गरीब दास, अरे यार, थोड़ा बहुत तो पढ़ाई चाही ना यार, हाँ? अब इतना अनपढ़ रहे तो फिर यार जानता है आगे कमवा कैसे होई यार। अरे लल्लन, चिंता जिन करो यार, गरीब दास अच्छा आदमी है, एकदम बढ़िया देख के बियाह कराई तोहार यार, तुम टेंशन काहे ले रहे हो? चला लल्लन, चिंता जिन करा, तोहार बियाह एक नंबर कराई देबे, टेंशन ना ले, ठीक बा? अब हम जाते ही भैया, अब जाते ही साग सब्जी ले आवे। अब जानते ही है यार, अब लइके आओ, बनाओ, खाब, तबे होए जुगाड़। हियाँ तो मेहरारू बा नाय, तो मेहरारू तो हमार वैसे चली गई बा। का बताई, जिंदगी है वैसन बा यार। अरे यार लल्लन, ये तो गरीब दास अपने सबही के नाई बा यार। का चाचा, तोहरो मेहरुआ भाग गई बा का? अरे यार गरीब दास, ऐसा बात मत करो यार, अबे तो चाची के देखे कहाँ है यार, बहुत डेंजर चाची बाटिन। अगर उनके सामने बोले होता ना ये शब्द, तो का तुहीं कूटी देउतिन। जाने गरीब दास, ऐसा बात नहीं है यार, बस ला के हमको बनाना पड़ता है यार। चाहे हमार मेहररुआ हियाँ थोड़ी बा यार, गाँव में बा ना, हमहू जाते ही भजिया लावे, सब्जी लावे, बनाई खाइन के बाद चला हमरे साथे चला, हमहू चलते ही वैसे। अरे का बताई चाचा यार, साइकिल से हमका बहुत डर लागत है यार। अरे गरीब दास, हम चलाउब यार साइकिलिया, तू काहे टेंशन ले? हमरा सथवा तू लइके बैठा पिछवा बस, का दिक्कत बा तोका? चलो लल्लन, हम चल रहे हैं, ठीक है? तुम्हारा शादी हम करा देंगे, तुम टेंशन मत लेना। ठीक है लल्लन, चिंता मत करना, ठीक है लल्लन।